नेटवर्क नाहीं दिया, जाके राशन लाई, कल सुबह आके औठा लगा दीजिए। तोरे मोबाइलिया में 9 महीने के रिचार्ज कराए दिया, रोज हम सब संझा सवेरे बतला के आए जा। पानी पी लो। एक बात बा, मामा हमरे ना जवन पड़िया दे दिहे बाटेन, कसम से कहत है ना, एस पड़िया पूरे गांव केहू क ना होए। यही के नाते ना एकर इतना सेवा करत बाटी, इतना सेवा करत बाटी, जौने एक बेला में कम से कम 5 लीटर दूध दे। अब एकदम जान ला, पानी पी ले, ए पानी पी ले, एमे चीनी डारे, चीनी। आय, बैगन। रिसियाई हो का? हाँ, रिसियान हो? अच्छा, रहा जब थोड़ा देर बाद पानी पियाए तुम्हें, ठीक बा? पी ले तूने, एमे चीनी डारे है, न पीबू? अच्छा, रहा दे। बैठा, बैठा, आराम कर, आराम कर। हम जात बाटे। ए सरबिया, सरबिया, बहुत घाम बा, जान ला कि पियास लाग बहुत जोर। का बाबू, हम जानत रहे बाबू तोहरे पियास लाग, हाँ, नाते पानी वानी लेके आए। वैसे घमवा बा, मने जितना पियत ना उतना पसीने निकल जाता है। आज बड़ी जल्दी चला आ बाबू, अचरो अचरो कुल बिचाए का सिरका अचार खटाई फटाई के। का करबा, गाहकी मिल जात हन बढ़िया त बेचा जात भाई। लगन के सीजन चलत बाबू, गर्मी में हाँ। सब्जी फब्जी खवात ना, अचरवा से बढ़िया खवाई जात रच के ना। हाँ, और का भाई। ए बाबू हो। हाँ? हम कहे कि 1000 रुपये दे देता। का करे? रिचार्ज कराओ। देखा, देखा, एका भाई दसों दिन ना रिचार्ज करा, किथक लेबे अब पैसे रे यार? अरे काम बाटे बाबू, रिचार्ज कराओ जाना, 5G वाला रिचार्ज कराओ, उसे नेट बढ़िया चलत है। 5G, 4G, हमें देखा बहकावा जिन करा कर, बता देत है। अब दसों दिन ना भी रिचार्ज करवाए, इनका रिचार्ज खत्म हो जात है। दे दे बाबू। देखा, हथवा डार, तोका ससुर ना अब सैमसंग के मोबाइल दिवा देब, नोकिया, वो चलइबे तब सही रहे। धपोंगे सोई गया ससुर, जाता कमाता धमाता, ना कुछ ईंटे ग्यारह करता तबो कमाता है कुछ। इतना चाप के भगवान घाम के हन, जाब ईंटे ग्यारह करब तो करिए ना होई जाब। आ, सरा, कर दे। बैगन। हट। बुढ़वाई दे हमारी खाली कमाब। जब ल बाटा तब ल कमात बाटा। देख पैसे वैसे ना देब करे, कोटेदार की इतना बड़ी लाइन लाग बा, राशन बटत बा और तई अब गए ना। हम तो पता नहीं पाए बाबू है। आवत रहे हम देखे इतनी बड़ी लाइन लाग बा, जा ससुर राशन छोड़ा लिया बा। हम पता ना पा बाबू है, पड़ियुआ के खियाए, ओकर धोए हुए है, पानी वानी पिया। हाँ भाई, इतना गर्मी पड़ता है, उन्होंने नहवा दे, ओकर चौगा है, जानता है, बहुत गर्मी पड़ता है। ए बाबू, वे पैसो दे देता है। हट, पैसे ना देब ना, बता दे तोका ना, पेट ना ही आवत है। जाके राशन छोड़ा पहले। हम जात है राशन छोड़ावत, जा खाई ली है। हाँ, हाँ, तैसे हम जा, लाइक, खाई ली भाई। कह के बतावा, ढपोंगे सो गए हैं, इनके समझ समझ लड़के कुल कमात धमात है, लाइन पाइन से अपने बाप महतारी खुश रखे हैं, ससुर का बुढ़ाई जाए, एना हमारी खियाई। जाई हो, लाइक, खाई ले। मुंशी, ए मुंशी! का हो? पानी दे दियो। आ, एकदम पगला क्या तोहर पानी दे वाला है? आए है गेहूं चाउर बाटा, त खाली है तरफ पानी में देबै। ए मुंशी यार, पानी दे दियो। अच्छा, आवत है, दे दे। बैठे रहा, बैठे ना देते। वो ना दे रहे। पहले अपने से गिलास पी, पानी सब दी। अरे मुंशिया, पानी दे क्या ही हमका ताकि देता है? राजू, हम पानी दे ना आए है, हम आए तो राशन बांटे, हमें खा रखने पैसे दे, पानी के ना आए। पहले पानी दे, पहले पी। ला पी ले। चलावा जिन करा हमेशा। हे मुंशी! का हो? गिलासवा धोई के। आवत है। एक तो हमें राशन बांटे के पैसे देत हैं और कहत हैं गिलासा धो दे। रुकवा रहा, आवत है, बता दे। ए कोटेदार, हाँ। रे गिलासवा, जा, धो लिया भाई। अरे मुंशी, क्या हुआ? राजू कोटा जौन बाटे तो पैसे देते, अब तुमसे पानी भरवा था, गिलासा धोआवत है। गिलासा पैसे तो तनख्वाह में खाते हैं। हाँ, हाँ, देख ले भाई। हाँ। का राजू, चार बार टूट गया, का टांगी है? एकदम हिला, देखा, चौरा में राजू हिला दिए, हाँ। राशन आना आए हैं तो ओहार खड़ी करबा। अरे यार, जान था बीड़ी के ना रहा तो रच के चढ़ के तोहरे टंगिए के ऊपर लगा तब चभुआ बाटा मार। मुंशी है, मुंशी के ना रहा करा जाना। हाथ बनवा लीजिए। कोटेदार नमस्ते। नमस्ते। कहाँ गए तोहरे बाबू हो? बाबू गए बरातन करा है, छेना खा लिए, पोकत है ज्यादा। ज्यादा छेनवा खा ले हैं? हाँ। खूब पोकत है? हाँ। आए दवाई वाई दवाई दियो ता कोटेदार। दवाई, दवाई कब ना बंद होता। बंद ना होता। बाबू से कहा ना, हम गाड़ी मंगवा रहा। बैगन। राजू ही का को है। अच्छा भाजी। ए कोटेदार। का? तो हमार राशन दे दिया। हाँ, ठो लगवाऊंगा। नेटवर्क ना आ गया, जाके राशन लाई, कल सुबह आके औठा लगा दीजिए। कल आके औठा लगा दे, राशन ले गई? हाँ। तब ठीक बा। कोटेदार कहे थे कि कुछ बोरिया ये अलगे कर छे, मिल गया सर्वे का, हम तो अलगा से अलगा परेशान। ए मुंशी। का? ला भाई राशन भरा हमार। देखा, उनमें गेहूं भर दा, हाँ। इनमें चाउर। भर देत है। भर ले चाउर हमहू। भरत रहा, भरत रहा तब ले। एक तो कहे कोटेदार के कि रच के परिवार पन्नी लगाए दिया कि जौने गेहूं चाउर अलगे रहे। ना सरवा, हम तो दोनों अलगा तो अलगा परेशान हो जाई थे। अरे तो का करबा, कोटेदारे ना मिर्चू खोद जात बाटेन जाना। वो सही कहा था। पानी धरे हैं, तिनाय कहा था, नो एक आध किलो बतासा धइ दे, नाहीं तो गुड़। कहो, हाँ? मुंशी? कहो? मशीनिया ना देखात यार। मशीन है ना, बिगड़ गो, चला जाता है। लइया, पूरे बात देखा जाए। अरे तो यार, हमार 4 यूनिट बाटा, 20 किलो हमार हो, चाहे कम ना हो, ज्यादा भर जाना मुंशी। अरे राव, कम ना हो, इतना बहुत बा। कहो, कोटेदार बड़ा शांत बैठे हैं हो। ए कोटेदार। का? अरे रजिस्टरवा दे। लाइन का नाम लिख के दस्तखत कर दे। चला ठीक बा। नमवा तोहार का है? हमार नमवा? हाँ। हमार नमवा है मौसवा। बैगन। हाँ। तोहार नमवा मान मौसवा तोहरे माई के। एकर? अरे तोहरे माई के नमवा रखना जात ना? नाही यार, हमरे बाबू के नाम, हमरे माई मरी गई है। अच्छा। तब तोहरे बाप नमवा का है? हमरे बाबू के? हाँ। हमरे बाबू के नाव जानत है? उनका नाव बहुत तगड़ा बाटे, उनका नाव जिन पूछे ना तो वहाँ गड़बड़ा गया। अच्छा, तोहरे नाम लिख हमरे बाबू के नाव है जानत है? हाँ। गोला दैत। गोला दैत। और हमरे माई नाव गंगा देई। अच्छा। हाँ, हमार नाव का है? मौसवा लिखे। चला, तोहार नाम लिखे है। अरे, काव लिखे था बताउआ? मौसवा। का? बैगन। पूरा मौसवा ना है हमार, नमो जनता ओकर लिखे थे। अच्छा, हमें यार बिसर गया है बात के मौसवा हमें कहा ना, तो हम बड़ा खुश हो जाए यार। हाँ, अब घरे कुल जाता, निकाल के रखिए। अरे यार, जानता हमार 4 यूनिट बाटे। 4 यूनिट? और का? चला, ठीक बा, 20 किलो लइया था ना, 11 किलो चाउर और 9 किलो एकर। चला, चला, ठीक भाई, जौने दे दे। ए वाला अपन दस्तखत कइ थे। अरे यार, हम दस्तखत ना करे, तो औंठा चाप है हम। बैगन। औंठा चाप है, औंठा छाप है। उहा है, औंठा छाप है यार। हट, बैगन। तो का हो? ला। तुराव मारा देखा, दाग पड़ गए। अरे, तो पैड धरे रहा होता तो हम बोर के औंठा लगाए, ना पैड रहा तो कजरौटा लिया आए होता। ना कजरौटा रहा तो अपने मौसी वाली लिपस्टिक ये लिए था, बैगन। लगा दिए हो। ले आओ तो फुआ ली। ले। ए, ई हमार बाहो कम तना आए 20 किलो से। ना, कम ना लइया। जाई? हाँ। जात है कोटेदार जयराम। जयराम। जयराम मुंशी। जा, जा। नउआ हमार खियाल बा? हाँ, हाँ, नउआ तो हम मौसा है ने, ठीक खियाल बा। ठीक बा। ए मुंशी। का कोटेदार? चला घरे, खाना ना खा लियो जाए। चला, भूख का बतला, यही ना खा लिया। चला। एका कुल रख देत हई, अब बच बटाइन खोए। हाँ, हाँ। बाबू, ए बाबू, बाबू। का भा, रसना लेके आई गए? कहाँ वही मड़ई में रख दे रसना जाने। ए बाबू, का था ना? औंठवा लाग नाई। औंठवा नाई लाग? नाही, औंठवा लाग ना, बहुत धोए धाए तब नाई लाग। अरे क्रीम श्रीम दुई तीन दा कोटेदार लगवाए, लेकिन औंठा लाग ना बाबू, कहाँ बिहान सवेरे आया दिन निकरतै, राशन मिल जाए। अब भाई देखे तना लाइन लाग रहे, सब लगा लगा घचा घच लग जात रहे ना, तोरे ना लाग। ऐसे एक दाएं और ना तोर लाग रहा। यार बाबू, अगर औंठवा जब लागत रहा तो लाइनिये कहाँ से लागत? जब औंठवा ना लागत रहा तब लाइन लाग रही। ससुर, धो झाग जाओ कर जाने। धो झाग तो का रहे, बदलवा लोग ना लगवा रहे हैं। हाँ? बदलवा के ना लगवा रहे हैं। कुल पाँचों एम्मे, पाँचों एम्मे के पाँचों गोड़वा के दसों बीसों उंगली लगाए रहे बाबू, लाग ना है। अच्छा चल ठीक बा, बिहान दिन निकलते चला जाए। हाँ, हाँ बाबू, पहले जाब राशन लेके आओ बाबू, तब मैदान वैदान करब। हाँ, आओ, हम जाब वहीं रे बाजार, चाय पीबा मन लाग बा, जाते बाजार रच के। जा, जा। हाँ। हे बाबू, उ लेता आ जाना, लवांग लता लेता, समोसा। चल ठीक बा। जाना बाबू। अब ए बाबू, लेखिया से लेता न बिसर जा तू। अब चूस जिन लेके आ, हरदा लेके वो बाबू चूस दे देबा दुई ठमाई। अरे ससुर, जब ना धंधा भरा चूस लेहे आई थे। हाँ, चला धंधा भरा ले आए लवांग लता। समोसा लेता है। चला, एक लवांग लता ले, दुनू जने आधा आधा खा लिए जाए ना। ना बाबू, दुई समोसा हमें लेता, एक लवांग लता हमें लेता, तोहे जवन खाए को तू आपन ले। अच्छा, चल ठीक, हम जात है ना, तबे साँझ हो गया है। जा। पता ना है साहब, अब पता काहे के पउबे करिए। ओकरे बाद कोटेदार तबे कहे नियन भैया, आज सवेरे औंठा लगवाए लिए। अब हम खारिज भवे नहीं आज राशन, बाबू उन जान पाएंगे। चलिए देखिए, मालवा से बतलाइए। मालवा के फोन लगाई दे, रज के बतियाई ले। हेलो, अरे फुल्लू ना है का? अरे फुल्लू के हम सहेली बोलत हई। अरे हमार घर छछोन्नरपुर है, हम उनके सथवा ना परत बाटी। हाँ, हाँ, तनी बात कराई दे। का हो करेजा, नहाए धोए के दुपहरिया सोवत हऊ? ए करेजा, जानत हऊ, तोरे मोबाइलिया में न रिचार्ज कराए दिहे, रिचार्ज। हाँ। अरे बैगन। यार, पैसवा कहाँ रहा असल बात ना, हमरे यहाँ राशन मिलत रहा कोटा, तो बाबू हमें कहा जा रसना लेत आओ, हम गए ना रसना लेके, और जानत हऊ, हाँ, पोकई कक्का रहन, पोकई कक्का के रसनवा बेच दिए, बेच के ना तोरे मोबाइलिया में 9 महीने के रिचार्ज कराए दिए। रोज हम सब संझा सवेरे बतला के आए, जान लियो। हाँ। भाई देखा सरऊ के, बतावा, राशन बेच के और रिचार्ज करावत है। अच्छा, तब पैसवा हमसे मांगत रहा। हाँ। हाँ करेजा। अच्छा ठीक बा, हम नहाए वहाए ले, तब फोन करब। अब भाई फोन करब। हाँ, बागी में चलब, आमे वाली बागी में ना, वही आमे वाली बागी में से फोन करब। चटिकोरा महू क ले आ जाने, चटनी खाए के मन करता है। का बाबू, बजरिए ना गए का? ना, बजरिए ना गए, हम डगरिए में से लौट गए, साइकिल से जवइये रहे, त जाते टिकोराने। ए बाबू, हमरे कोल्ला लाग, हम जाते कोल्ला करे। ना पूछत है, जाते टिकोराने। बहुत तेज बाबू कोल्ला लाग बा। एहरा, एहरा, टिकोराने ने, हमहू के ले आए। और करे, रसनमा बेच देते। औंठा ना लाग रहा बाबू, बिहान सबेरे बोलाए बाटे। बिहान सबेरे, सरऊ हम तोहर चूतिया देखात है, चूतिया, निहुर। जिन मारे बाबू, आई। तोहर चूतिया देखात है। ससुर बतावा, राशन बेच देना, हमें का तना औंठा ना लाग, नेटवर्क ना पकड़त रहे, आओ। चला तू ससुरा, तो गाड़ी के चला, मालिक मोबाइल रिचार्ज करावत है ससुरे, बतावा। राशन बेच दे। बैगन। चला, चला तू, ठीक हो रहा, चला।